ओए अम्मा, तुमसे का बताई, अब हम आए बहुत परेशान होइ गए हैं अपने मेहरारू से नी, तोहरे पतुआ से नी, ठीक है? काहे बेटवा, का भय? हमार पतुआ इतना बढ़िया ही, आए ठंडी में यहाँ ई दरिया खाना पानी सब लाइके देत ही, तू कहा तो परेशान होइ गए, का होइ गवा? अब का बताई, उ हमरे पहिया जब देखो जब शक करा करत ही, आए? अरे बेटवा, फिर तो ई बहुत अच्छी बात है, तुम्हें तो अपने आप पहिया गर्व महसूस करे के चाही, प्राउड करे के चाही, आए? तहूँ अम्मा के जानी का अंटक संटा बात करत ही, हैं? नहीं तो, का ना हमरे पहिया शक करत ही तो हम उनके ऊपर प्राउड करी, हैं? प्राउड फील करी। अच्छा अम्मा बताओ, ई काहे हमार मेहरारू हमरे बारे में ऐसे सोचत ही, हैं? अब बेटवा, तुहे तो अपने मेहरारू के शुक्र मनावे के चाही कि चलो अबहूँ तहार मेहरारू तोहरे ऊपर शक करत ही। ई अबही तू ई सोच सकत है कि हाँ, अबही हमार उमर इतना बढ़िया ही, अभी हम जवान हन, हमसे अभी एक दो और पट सकत ही। अब तुहे हमरे बारे में यहाँ सोचे के चाही। हमें देखा, अभी कहूँ हम तोहरे बापे के ऊपर शक करी थे? नाही अम्मा, सही बतिया कहा थी तू, कहाँ बापा के ऊपर शक करत ही? और उनके केरे में यहाँ अब काव रखा है कि उनका देख के का नाव है, सब मेहरारू पटी हैं, हाँ? नहीं तो अब तो हालत ऐसा है तोहरे बाप के कि उन्हें देख के मेहरारू तो बिचिक जाए बिचिक, तो का करे हम इतना ध्यान रखी उनके ऊपर। अब यही से कही थे बेटवा, तुहे तो खुशी मनावे के चाही कि चलो हमार मेहरारू हमें यही लायक तो हमें समझत ही, समझे कि नहीं बेटवा? अब पता ना अम्मा, अब हमें का नाव है समझ में ना आवत है, अब एमन हमार तारीफ है कि कौनो कमी है, का नाव है, कुछ समझ में ना आवत है। हे बेटवा, उ तुहे समझ में ना आई, तोरे समझ से परे है। बस इतने समझ लियो, जौन है जौन सब ठीक है। ए सासू अम्मा, आज बहुत ठंडी है। हाँ पतोहिया, ठंडी तो बहुत है, पर इतना काहे कांपत ही हुर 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 हुर, आय? हाँ बुढ़ंचा, अपना का नाम है रजाई में यहाँ हाली बैठी हो बेड के ऊपर, गोड़ हाथ तनियाई, आ हमें कहती इतना हुरहुरात काहे हो? हे अम्मा, तो सोची था कि का नाम है दाल भात बनाई दी, कुछ ठंडी में यहाँ बनावा ना चुनाव मन नाय करता है, आय? दाल भात वात हम नाय खाब, जानी कि नाय? कल गोभी 2 किलो काहे खरती लेके आने है? कि तो गोभी पकौड़ी बना डाला, कि तो गोभी परेठा, उहे खाबे हम, दाल भात नाय खाबे। ई मर्द हमारी ताऊ जीव भूंजे रहत है, हाँ, नहीं तो इनको ना गोदहा लेके गांड छांट दिए, का करे ठंडी मैया वही घुसर घुसर का आर्डर मारी है, हाँ, नहीं तो सास हमार तो मान गई ही दाल भात खाती, पर इन्हें परेठा चाहे परेठा, न दिगड़ऊ कहिया। सुन लियो हमार बात, हम ना जाबे बनाना यही ठंडी मैया, अब ये गोभी पराठा पकौड़ी, ठीक है? अपना तो रजाई मैया घुस के बैठा है, हमें कहत है जाओ बनाओ, ई बनाओ, वो बनाओ, हम नहीं बनाए बनाए। काहे ना बनेबो, कैसे ना बनेबो, आय? बताओ, ई ठंडी मैया तू कहबो, ठंडी मैया ना बनाइब हम आलू पराठा राठा। गर्मी आई तो तू कहबो, गर्मी हमरे बहुत लागत है, हम गर्मी मैया ना बनाइब ई ऊ, आय? दुनिया भर परपंच करबो। हमेशा तू का 12 महीना दालिए भतवा खवाए के रहबो, आय? उहे दाल, उहे भात, सहज रहत बस छोड़ देती, यहर वहर टहर्रा मारत ही, आय? वैसी खड़ी ना रहो, जाओ जल्दी से नी पराठा बनाए के लेके आओ गोभी का। ऐसन है ना, हमें ज्यादा परेशान ना करो, ठीक है ना? हम चली जाओ अपने नैहरे झोरा उठाए के, और फिर बनायो और खायो आराम से नी पराठा गरम गरम। तू किया का धमकी दियत हो, किया का धमकी दियत हो? तू चली ना जाती मइके आए के, हाँ? नहीं तो मइके ये चली जइहें तो हमरे से भूखा मर जाबे, का खानवा ना खाबे, हाँ? तू ना बनाए के देबो तो अम्मा तो बनाइबे करिहें, और बढ़िया बढ़िया बनाए के दिहें पराठा। बिना सोचे समझे कुछ भी पटर पटर बोला करी, हमरे भरोसे ना रहो, ज्यादा ओका परेशान न करो, जौन बनाए दिए थी ओका चुप्पे खाए ले ठंडी मैया। हम ना उठब उठब बिस्तर में से ठंडी में। अगर तुम्हें खुद बनाए के खाए खोए खवावे खोए तब बोल, आए अब बिना पूछे जाते हमसे बीच में बोला ना कर। अम्मा कुछ नहीं करे वाली ही, जान पाइयो कि नहीं? लेकिन अम्मा का करी, परेठा खाए के बहुत मन करत है, बहुत। हाँ, तो इतना मन करत है परेठा खाए के ना, तो अपने मन का बदल लियो, ठीक है, कि तो जाके बनाई लियो। एकरे चक्कर महिया हम मार खाएन है, नाय हम मार खाए वाले में से नाय रहेन। शुक्र मनाओ अभी कम परा है, अभी ज्यादा नाय परा है। अच्छा, बस आज भर बनाई दियो, बस काल से नी ना बनायो, ठीक है? ठीक है, फिर जाए थे, आज भर बनाई दियो, काल से नाव न लियो ना हमार। मनई हमार ना त यस कहे कि का बताई, गरम गरम यह चिमटा छुआए के मन करत है कि गाड़ी में यह छुआई दिए और कहे, "हाँ भैया, और खाबो का नाव है, गोभी का पराठा, पूड़ी और सब्जी या पकौड़ी?" ससुरी, ठंडी महिया दाल भात बनावे महिया आफत है, इन्हें परियठा चाही गोभी का, अपना रजाई में बैठा है, ऑर्डर करत है। काहे मालकिन, कुछ बड़बड़ात हो का? नहीं, कुछ नहीं बड़बड़ाइत है। दुलहिन, ए दुलहिन, बता चूल्हा किनारे आवत दियर लाग नाई है, आवाज आवे लाग कि बनगा पराठवा कि नाई? ओ दुलहिन। हाँ सासू अम्मा। अरे दुलहिन, देखी मेन गेटवा पा इहाँ ई के भटर भटर लगाए है, कोई आवा है का गेटवा पा? हाँ, हमहीं तो मिलन है बूढ़ा, दुई दुई जने रजाई में घुसरा है, गेटवा नाई खोल सकत है, हम बनाइत है। जाई दिया खाली। ठीक है, जाइत है। के जानी का करे ही ठंडिया मइहाँ इनहू आए गई ही। कर लियो बिटिया, नहीं तो दिमाग खराब करे। एक तो एक एक काम खतम नाहीं होत है, और हिन जय मनई जय काम बढ़ि जात है, दिमाग खराब होत है। पता नाहीं का करे मनई अपने अपने घर से निकर जात है, नहीं तो ठंडी मइहाँ तो कहूँ आवे जाए के ना चाही, तबे अपने अपने घर मा रहते कोई कहिया के जानी का करे परेशान करे लागत है। हे भौजी, हे, कहाँ जाती हो? हम नाहीं देखाई थे, मुँह घुमाए खड़ी ही जौन। अरे नंदरानी जी, नाहीं, काहे नाहीं देखानी, देखानी रहा। तब भौजी का करे देख के लौटी जात रही, का भवा? अरे नंदरानी जी, इतना दूर से नहीं आई है तो सोचन जाई एक लोटा जले ले आई, छाकी वाकी उतार दी, तब अंदर चलो। यही से हम कहेन इतना देर ई ठंडी मइहाँ का खड़ी रहबो, हाली हाल जाई, हाली हाल पर का नाव है, जल वल वार के फेंक आई, अपन चलो अंदर। अरे जब आई गई रहा तो तुमसे दुई शब्द बोलब थोड़ी ना बनल रहा, बोल देती तो घिस ना जात मुँह। अरे नंदरानी जी, हम सोचन का देर करी जाई, फटाफट पनिया ले आई। तू तो हमें देख के जरिन गई होबो कि आई गई। हाँ, नाहीं तो ही ठंडिया मइहाँ तुम्हें देख के एकदम हमार मुँह गदगद होइ गया, फूले नाहीं समाई थे, खुशी होइ गया ना। का हुआ, का कहा थी? नाहीं, नाहीं, कुछ नाहीं कही थे। भतार काटी जब जनता ही कुल चीजिया कि देख के हमार भौजैया जरि गा होई, तो के जानी का करे पूछा थी। बताओ बहिनी, ही ठंडी में काम काज हुआ तो नाहीं है। अब ही ठंडी मइहाँ अभी कम काम रहा जौन ये चली आई, आपन चंगू मंगू चिली मिली लेके आई। अब बेगिया देखा थी बहिनी लोगे, बेगिया कितनी बड़ी लेके आई, हमें लागत है कुल ठंडी कपड़ा भर के लाई ही, पूरी ठंडी हिये कटी है। ए दुल्हनिया, के है गेटवा पइहाँ? सासू अम्मा, नंदरानी जी हुए, कल्ली बहिनी हुए। अरे हमार कल्ली बिट्टी आइ गई, आइ गई। अरे बिटिया, काहे ऐसन मुँह बनाए, का भवा? अरे मोरे मैया, देखा बुढ़िया कइहाँ। आय, कितनी स्पीड में आई है, और कहे कहे अब रजाई ना छड़ती है। हमें तो जूड़ी आवा, हम ना उठावा। बिटिया ना सुनते है, देखा फुर्र से आइ गई। बहुत बढ़िया भाई, हमार बिट्टी आइ गई, बहुत बढ़िया। बताइस ना बहिनी, तोर मुँहा काहे ऐसन उतरा उतरा है? तो का करी अम्मा, आ भौजी देख के हमें तुरते नहीं मुँह घुमाई लिहिन, लौटी जात रही आई। अरे बतैया का भवा रहा, काहे देख के हमरे बिटिया के लौटी जात रही आई, काहे का भवा रहा? अरे अम्मा, लौटी ना जात रहन, जात रहन का ना एक लोटा पानी लिए कि छाकी वाकी चढ़ा दी, इतनी दूर से आई ही नंदरानी जी। हाँ अम्मा, इनसे पूछा तो कम से कम दुई शब्द बोल के तो जा सकत रही कि हम जाए थे एक लोटा पानी लावे, छाकी वाकी उतारे खाए। मैं देखिन जुतिन मुँह घुमाए लेहिन। अरे बिट्टी, हम तो नीके खातिर सोचत रहन कि का नाव है, जाई हाली से नी पनिया ले दौड़ के, का करे तू हियाँ ठंडी में इतनी देर तक खड़ी रहबो। पर भाई हाँ, माने के परी भला एक जमाना नाई है। हाँ, हम तो बढ़िया सोचे ना, कितनी हम बुरी होई गयन। हाँ, हम जानी थे बड़ा तू भलाई करत ही, भलाई जमाना वाला काम करत ही, कितनी भली है, हम जानी थे सब। कल्लू, जा, जा, नानी के गोड़ छुई लिया, नमस्ते कर लिया तो। नानी नमस्ते। अरे हमार नाती, नमस्ते, नमस्ते, खुश रहो हमार बच्चा, खूब बड़ा कहे जाए जिए, खूब नाम कमाए हमार पुताऊ। मामी नमस्ते। नमस्ते बेटवा, भले आइ गो हमार खून पिए खरती। काहे रे काहे, त कैसे बोलत हिस आय बेटवा से नी, कैसे आय? अरे अम्मा, मजाक में इहाँ कहत रहेन। अम्मा, अब हम मामी हन त का एतनो मजाक नाय कइ सकित है? हाँ, हाँ, जानी थे हम इनका, ये मजाक करत ही कि का कहत ही, का नाय, का कहा चाहत ही। हाँ, अब हम चाहे जवन कही, तोहें सबका तो बुरा लगबे करी। अच्छा नंदरानी जी, तू कितना दिन खून पीबो? का कहिस? अरे अम्मा, हमार मतलब रहा कि का ना है, कई दिन तक बेटी रही है हियाँ? तुहाँ ओसे का मतलब है कि कई दिन रही है, कई दिन ना रही है, आय? बताओ ई। ओ, पूछा, बैगवा बहुत भारी है ना सासू, मैं ही पूछन कि कई दिन तक रही है। तू चली जाओ चुप्पे से नी, अपन चाय पानी का नाश्ता का इंतजाम करो, नहीं तो फिर हमसे बुरा कोई होई ना। पता नाई कहाँ से आए गई, एक ठो दुई ठो छिछुअल ले आई ही, छी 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 खाए खाए हर वहर हर वहर करी हैं, नहीं तो दिमाग खराब कर दीन। हाँ, एक सास के जानी कौन मेर ही ठंडी मइहाँ सहमत होइ जात ही खाना वाना बनावे कइहाँ। एक हमार सास ही कि बेड से पाँव नाई धरत ही पाँव, आय। अब ये दुई ठो है कच्ची के कुच्चा इनका, यहर खइहैं, वहर छिछिहैं, इधर बर्तन परा रही, उधर बर्तन परा रही, इनका सबका हगने मूतना करत करत हमार आधी उम्र ऐसे ही बीत जाई। हम तो जीन ना पाए कि जिंदगी कैसे जिया जात है। अरे भगवान। और बिटिया बता, तोरे सास वास के का हाल चाल है? घर का हाल चाल सब ठीक है? पूछ उछ के आयु है ना, लड़ वड़ के तो ना आई है अपने सास से नी, अपने, का नाव है आदमी से, हमरे दमदा से नी? तू हमें के जानी का, हमें एकदम से नी लड़ाकू विमान समझत हू का? अरे नहीं नहीं बिटिया, हम ई सोचत रहन तहार बूढ़ा एकदम से बुढ़ाए गई ही, त ई ठंडी मइहाँ कौन मेरा बनइहैं खवइहैं, का नाम है खइहैं, ई तुहें भेज कैसे दीन, ये सोचत रहन। उनका कौनो दिक्कत परेशानी नहीं होत है खाना बनाना में, वह सब बनाए चुनाई लिया थी। चलो फिर ठीक है। ए मम्मी, हमें भूख लागी। हाँ लाडो, चलो चलो तुम्हें खाना खाए का दी, चलो। बताओ भला, ये कच्ची कुच्चा कितना खात है, जैसे सयान खात है वैसे खात है, आय? भगवानो हमरे साथ अच्छा नाई करत है। हे भगवान, हमरे ऊपर कौनो कृपा करो, कौनो रास्ता देखाओ, इन्हें हाली से नी हियाँ से नी विदा कइ दियो, हम कचाए गए हैं, कचाए। भगवानो हमार मजा लियत है, मजा। वैसे हम जानित है भगवान, तू जानबूझ के हमें परेशान करत हो। तू मिल जाते हो ना तो तुहू का बताइत हम, एकदम से नी सबे कचवाई दीन ठंडी में हमार जीव। हे, नहीं तो का करी भगवान का कोस का, आखिर जौन दुख हमरे ऊपर परा है, उ हमही सहब, हमही कहिया दुख रोवे के परी, कुल हमही करे के परी। चली धरी आलू उबला या बनाई आलू के सब्जी या भात। हाँ, दिमाग खराब है। अबही बनात बनात तो संझा होइ जाई, सब सैतम माजब, तब 6 बज जाई, फिर बनाओ। खाए वाले तो खात चलत जात है। हाँ, का करी, कहाँ कचाई गए हैं एकदम से नी, कहाँ जाए, कौने बर्तन महिया मूड़ मारी और मिर जाई। ले अम्मा पराठा। आलू का पराठा का बना है का भौजी? हाँ, डाल दिहन ना थोड़े का, देख लियो खाए के नीक बना है। नीक बना होई जब भौजी बनाई नी तब। हाँ, अब नीक बना होए चाहे ना बना होए, भौजी बनाई दिया थी गरम गरम ना, तो नीक तो लगबे करी, चाहे सूखे रूख होए। इन्हें तो भूख लाग जात है, अब इन्हें हम गरम गरम परेठा काहे ना, राती की रोटी बचा रहा है, तेल लगाए के और चटनी दे दिहन, पीस के खाबे करिहें, गर्ज होई ना खाइहें, तो अपन बनाए खाए लिए। हाँ, हुर लियो हाली हाल। का कही भौजी? हम केन हिलाए हिलाए के खाए हो, तनी परथनी ज्यादा लाग गए रहा आलू एक पराठा में यहाँ, उहे कहे ना और कुछो नाई। तुहे हुरे सुनान है का? अरे बच्ची, तुहू के जानी का का सुन लिया थी हो, हम भलाई से काहे कहबे? भतार काटिन सुनिस तो सही है, पर कही दी तो अम्मा बैठी रही तो का कही, अब वो शुरू हो जात बुढ़िया हमार सवेरे सवेरे तो दिमाग का और खराब हो जात। खा बच्ची खाओ, देखो नीक बना है कि नहीं? हाँ, कबो नीक बनाई ही जना नीक बनी, बताओ ई। ई बताओ अम्मा, ई का नाम है, दू ठो परेठा मइहाँ का होई, दोनों जन का? अरे बच्ची, इतना तो हुरबो, हमें पता है, तहार हंडा इतने में ना भरी। आए, अब और लेके आई थे, इतना हुर लियो, तब लाई थे, तब भर जाई। देखा थी अम्मा, देखा थी कैसे बोला थी भौजी, आए? चुपान रहो बिटिया, आए, का नाम है, ठंडी मइहाँ काम ना होत है, फिर भी हमरे सब बैठी हन, और लाई लाई बना बना दिया थी, चुपान रहो, हाँ, नहीं तो अब देवे कहूँ रिश्ता उस्ता अपने मइके सइके चली जाए, तो तू ही कहिया कुल करे बनावे पड़ी। भौजी, हमार कपड़ा रखा बेगी मइहाँ, थोड़े को का धोए डरती सब। काहे बच्ची, ससुरे से नहीं हमही खरती कुल बेगवा मइहाँ भर के लाई हो कपड़वा, कि हुआँ भौजी ही धोइबे करी हैं? हमही खरती लेके चली आई नी, नहीं कि हुआँ अपन कपड़ा लत्ता धोए के लेके आई। अरे भौजी, धोए जाबा तो कुछ होई जाई का? हुआँ कहूँ टाइम लागत है? इतना काम रहत है, तो टाइम हम नहीं लागत है, लेन धोए जाबा तो कुछ होई ना जाई, धोए दियो। अच्छा, हुआँ काम रहत है, अब हियाँ काम नाई है? हियाँ तो एक तिनकौ ना टारत ही, बैठी बैठी हुकुम डलावत ही, हम काम नाई करी थे, सब तैयार रहन हम। अच्छा, तो अगर हमें कामे काज करे के रहा आई, तो हियाँ का करे आई थे मैं? अच्छा, तो ई बात है, तो ठीक है फिर, हमहू जाई थे अपने मइके। हाँ, नैहरे जाब, आराम से नी बैठब, हमहू कहिया काम काज ना परी। देखी तो हियाँ काम के करत है। काहे बच्ची, तै तो बड़ी भसली ही, हैं? बताओ, तू से अपने कपड़ा नाई धोए जात है? अरे अम्मा, ठंडी मइहाँ कहाँ कपड़ा वपड़ा धोए जात है, हैं? पानी मइहाँ वैसे पानी छुए करंट मारत है, तू कहा थे कि कपड़ा धोए डारे। हैं? तो हमें ये बता, कई दिन होइगा तो नहाइस नाई? अम्मा, तू जौन बात करत ही, नहाए धोए कौन जरूरत है, कपड़ा बदल लिया, बस साफ है, साफ चिकन चिकन। काहे नंदरानी, हमें ये बताओ, ई हगत ही गड़िया धोवत ही कि बस यही घिसनी कइ लिया थी? देखियो अम्मा, देखियो कस भौजी बोलत ही, हैं? बोला का अकिल है उनके? ए बड़ी भसली ही, बड़ी मलिच ही, मलिच। भाग। चुपान रहा अम्मा तू। ए भौजी, जा धो डाल हमार कपड़ा तो। हे नंदरानी, ऐसे सुनो हमार बात, ठीक है? हम तहार नौकरानी ना होई जाई, तहार कपड़ा धोए दी, अच्छा? जा धोए दियो, जा धोए दियो, आपन कपड़ा सपड़ा धोए लियो। भैंसलाओ कहूँ का हम इनके चली लादी पादी धोई, ई लायक हन हम। ई बिटिया हमारी एकदम आफत कराई हमरे जियरा का। अब उड़ीसिया के कहूँ नैहरे वैहरे चली गई, तो बस होई गए काम। नहीं तो एकदम से नहीं, ये सब परेशान किया ही है। अब गुस्सा लागी तो उठाए झोरा चली जाब हमहू। रहे अपन महतारी बिटिया, ऐसा कराई। हैं, नहीं तो एकदम नौकरानी बना लिया थी। जाए थे करी थे अपने अम्मा कहिया फोन, हमहू चली जाबे। जीव जरी का है। हे कलूटो, सुनो, अगर कहूँ चली गए हमार पतुआ ना, तो तुही से काम करवाई हम, देखे चाहे। अच्छा, अगर हम ही काम करत हो, करे हो तो हम हियाँ का करे रुकी ताए? हमहू चली जाबे अगर हमें कहूँ काम पड़ गए तो। बहुत भतार काटी हमार बिटिया, बहुत खराब ही, बहुत खराब ही दलिद्दरिन। हाँ, हेलो। हाँ जी, हेलो, हाँ बोलो। हाँ, कैसी हैं तहार अम्मा का? उनका हाल चाल ठीक है? अरे का बताई अम्मा का हाल चाल, अम्मा बहुत सीरियस ही, खटिया मइहाँ एकदम चबद गई ही, चबद। आहा, तनिका भर बोलियो नाई पावत ही, हमार बातचीत करवाए देती हो। कौन मेर बातचीत करा दी, वो चपकी ही एकदम खटिया मइहाँ, तू जौन बात करत हव। अच्छा, अच्छा, चलो तो कौनो बात ना, अम्मा का बढ़िया से नी ध्यान वान रखो, आए, उनका सेवा पानी करो। हाँ, हम ना करब तब के करी, पहले ही बताओ ई। काहे, का भवा, तोहार भौजी ओजी नाई करत ही, अकेले सब काम तोहरन पर पड़ जात है? अरे वही कहाँ करिहे, उनका महतारी थोड़ी ना हुए। आए, हम ही अम्मा कहिया खाना वाना थोड़े बहुत खिचड़ी दाल पानी वानी खवाई पियाई थे, कुल काम धंधा करी थे, आपन खटिया लिहा ही मोबाइल चलावत ही, और का करिहे वही। अरे अरे, तोहार भौजाई तब तो बहुत खराब ही बहुत है। का करी, जबरदस्ती अम्मा कहिया दाल वाल पियाएन है, अभी ओलारेन है। अब जाइत है, चली कपड़ा उपड़ा धोए ली, कुल लड़कवन कहिया नहाए रहेन, 3-4 दिन से नहाए नाहीं रहे। तो तू कहा तो थोड़े और सामान ले आई, और आई अपने सास कहिया हमहू देख जाई। अरे नहीं नहीं, जब हम हियाँ हन हई, तो कौन जरूरत है, का नाव है, हम देखित भाली थे, तू हमरे सास कहिया देखो, उन्हों के जरूरत है, उन्हें छोड़ चली आवे तो अकेले रहिहैं का हमार सास? हाँ हाँ, तोहार बात तो बिल्कुल सही है, हमार मेहरारू बहुत समझदार ही बहुत है। एक ठो इनका भौजाई ही देखो ही, इतना इनके सास बीमार ही, तबहूँ अपन मोबाइल चलावत ही, खटिया मल्ली है, आए। का करी, अब हमार महतारी है तो हमसे थोड़ी ना दुख देख जाई। हाँ, बतिया तो सही है। तुम्हें आवे के जरूरत नाहीं है, हम तो है ना, जैसे जस होई, जस तुम्हें हम खुदे बताइब, अच्छा? हाँ हाँ, ठीक है, ठीक है। अब का करी, वैसे तो हमरे अम्मा का खाना वाना बनावे में बहुत दिक्कत होत है, पर हमरे अम्मा का दिक्कत तोहरे अम्मा की दिक्कत से ज्यादा है। तोहर अम्मा इतना सीरियस ही कि खटिया में चपकी ही, तो उ ज्यादा जरूरी है। हमार वाला तो चले जाई, चलो हमहू हन थोड़े बहुत मदद वदद कइ दीत है अम्मा का। ठीक मारे तो हम भेज दिया ना, नाहीं तो ठंडी मइहाँ तुहें हम भेजबो ना करित। हाँ हाँ, अब हिंग मारा तो हमहू चली आए, नाहीं तो ठंडी मइहाँ हम तुहें खुदे ना छोड़ी तो का नाव है सासू अम्मा कहिया, जानित है सासू अम्मा से काम काज नाहीं होइ पावत है। का करी, अब इतना मजबूरी, अम्मा हमार इतना सीरियस ना होती तो ना आइत। चलो अच्छा, कौनो बात ना, टेंशन लिए कौनो जरूरत ना है, हम हन। बढ़िया से नी सासू अम्मा का सेवा पानी करो, दवा पानी, सेवा सत्कार करो, जल्दी से ठीक हो जाए, तू अपने घरे आओ। हाँ अच्छा, ठीक है, ठीक है। पराठो ठंडाए गए एकदम से नी। हाँ, होई गए दामाद बाबू से बात, का कहा रहे? कुछु ना, कहिन लड़कन बच्चन का ख्याल रखे, बढ़िया से कपड़ा वपड़ा पहिन ओढ़ के रहे, ठंडी अंडी ना लागे, जौने कारण भेजन है, आराम से नी रहे ठंडी भर तब आयो। और वैसे भी कहिन कि तुहें काम करे खातिर थोड़ी ना भेजन है, आराम करे खातिर भेजन है, तो हुआँ काम हम ज्यादा ना करो। और का नाव अपने भौजी को बताई दियो, तू आराम करे आयो, काम हम ना करे आई हो, ठीक है? तू हमें बताई दियो, हाँ, हमें परेशान वरेशान ना कराई। प्लान सक्सेस होइ जाए तब तो बहुत बढ़िया है। हाँ। देखत ही अम्मा, देखत ही सुबेरे के 9 बज गा, अबही तलुक तहार पतुआ उठी ना है, टंगा पसारे वल्ली ही, हाँ? अरे बिटिया, का करे हमार पतुआ, ठंडी है, घर में कुल काम काज उहे करत ही, करत करत रात 11 बज जात है। हाँ, अब टाइम से नहीं कैसे उठे, हाँ? रात 11-12 बजे सोई तो सुबेरे कैसे 6 बजे आँख खुली? सोत ही सोए दी, आखिर कमा तो कुल उहे करत ही ना। आपन उठी, अब चाय नाश्ता अपने खुदे बनाए दी। अरे तहार भौजैया नाय उठी त का भवा, जा तू ही सब्जी उब्जी काट डारो, चाय वाय चढ़ाई दियो, अब उठी त छौकी ओकी अपन बनाई, नहीं परेठा रेठा। हाँ, कामे करे के रहा त हियाँ हम का करे आई, हम का करे जाई सब्जी उब्जी छौके चाय वाय चढ़ावे? हाँ, उ तो हमें पता है, तू कामे खरती तो हियाँ आई है। हाँ, कामे खरती जीव लुकौनी तो हइये ही तू, काम न करे के परे तो चली नैहरे, भौजाई ही अपन बना बना खवाइबे करी। जब बिटिया कुछ करे नाय है तुहें तो चुपे बैठी रहो, अपन दुलहिन उठी तब करबे करी। हाँ, हमार कवन घर दुआर हुए, कवन हमार हक है ये घर पर कोई कहिया कुछ बोले कहिया, जौन मेर के बोला थे तू। आइ गई माव माव करत महारानी जी। अब्बा, आज दिया होइ गए हमें उठे में, यहाँ जान नाय पाइन कि कब सुबेर भवा, रात के 12 बज गए आज काम करत करत, तो यही से दियर होइगा। कौनो बात नाय दुलहिन, फिर का होइगा, तू कहूँ रोज रोज दियर करत ही, एक दिन होइगा तो का भवा? वैसे भी ठंडी के मौसम है, सुबेरे 5 बजे उठे कवन जरूरत है, अपन 7 बजे तक उठा, आराम से खाओ पियो बनाओ, हाँ, का करही खाए, कौन के का ड्यूटी जाए खा मार के, सबका ड्यूटी जाए खाए। हाँ, ऐसे चढ़ाए रहो, चढ़ाए रहो उड़नचा, पता लागी आगे जाए का। ये का भला ठंडी लागी मिर्चैया कहीं है? हाँ देवरानी जी, सही कहा थे, बस सूपनखा कहीं आई ठंडी लागत है, हमें सबका ठंडी थोड़ी ना लागत है। मतलब कि हम सूपनखा होई आए? राम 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 राम, जाओ बच्ची, हम तुम्हें तो नाई कहन तार नाव लेके कि सूपनखा, मतलब तू अपने आप का सूपनखा समझती तब्बे तो कहा थी कि हमई कहीं ठंडी लागत है, हम तो तुम्हें नाई कहन भैया। अच्छा जा दुलहिन जा, का अपन काम काज कर। देखा थी अम्मा, देखा थी छछुआल का कैसे बात चलत है। दुलहिन का नाव है कलूटी के मुँहे ना लाग, जा जल्दी खाना वाना बनाओ। ठीक है सासू अम्मा, बताई दियो का बनाई आज खाना में। अरे खाना पीना तो ठीक है, घर द्वार देखो ई कस खोदा पड़ा है। आए द्वारा मोहरा देखो कि कबे के झाड़ू नाई लगावा, कबे के नाई लिपाए, कम से कम एका कुल तो लिप सैंत दिया करे। ई भतार काटी नया काम बढ़ाइस ही ठंडी मइहाँ, आए न कौनो काम करे न करावे कहिया, लुक लगावे कहि दिया का उंगली लगावे कहिया, ए भतार काटी कहिया। यह मना करत है ना कि का भतार काटी के ना ऐसे नटैया पकड़ के दबाई दी, बस क्या हो जाए। का कहती दुलहिन, घर और राज लीप दुआरा मोहारा? तुहू सासू अम्मा के जानी का ही ठंडी मइहाँ कैसे लीप जाई है, सोचो जरा, नन्ही सी जान का का करे है, का घर के काम करे, काज करे, और खाना बनान तो परले आई जात है, तू कहती ही ठंडी मइहाँ दुआरा मोहारा लीपे कहिया, और अकेले कुल हमई कहिया करे परी, ई नाई कि अगर कोई है घर में तो तनी भर हथवा बटाई दिया, अहाँ, कोई ना कहे। अच्छा, हम अगर दुआरा महारा लीप लियब तो मजाल है कोई जाए खाना बनाई ली? ना बनाई। हमही दुआरा महारा लीपी, हमही कुल करी। आय बताओ, ई ठंडी मइहाँ बहुत ठंडी लागत है सासू अम्मा, आज नाय कबो लीप देबै। अरे नहीं नहीं पतोहिया, देख आज बहुत घाम निकरा, आज नीक रही लीप देबे तो। हाँ तो अम्मा, आज कहते ही तो आज न लीपब, काल लीप देब पक्का अम्मा। चलो ठीक है पतोह, जाओ। बहिनी लोगे, स्वामी जी एक प्रवचन सही कहिन ही, जौने घर मा झाड़ू पोछा लीपा पतना नाई रहत है ना, तो लक्ष्मी मैया रुष्ट होइ जात ही, ओए घर से दुखी होइके चली जात ही, तो ओए घर मा कबो बरकत नाई हुअत है। यह हाल हियाँ है। आय देखत ही, देखत ही कौन मेर हमार भौजाई करत ही। हम भले 6 महीना न नहाई, पर हमार दुआरा महारा घर अंगना सब चिक्कन रहत है। तब भगवान ऐसन नंद कोही का न दिए। अब हम बताए दिहन, चाहे लीपो चाहे न लीपो, हाँ, नहीं तो, हाँ, तब अगर भगवान तोहरे साथे उल्टा सीधा करम करिहैं, तब न कहो भगवान हमार ई बिगाड़ दिन, हमार ऊ बिगाड़ दिन, कोई समझावे बतावे वाला नहीं रहा। हाँ, फिर भगवानो के हाथ में कुछ नहीं रह जात है, फिर आपन करम लेके बैठे और अपन नसीब लेके फिर वही का कोसा करो। हे दुलहिन, हे लीप डार दुलहिन, का नाम है, जब कल्ली इतना कहा थी, इतना इतना प्रवचन सुनाए डारी थी, तो लीप डार दुलहिन, लीप डार। तुहूँ सासू अम्मा के जानी का कही के बाते मइहाँ आइ गो, जे 6 महीना नहाते ना है, कपड़ा बदल लियत है, उनके बात भरोसा करत ही। नाही, नाही, लीप डारो, लीप डारो, पतोहो लीप डारो। हाँ, उ तो हमें पता रहा, आखिर हमें लीपे परी। जहाँ ई रही भतारे काटी, वहाँ हमें कहाँ सुकून मिली, आय? वहाँ सुकून नहीं मिल सकत है कब्बो। अरे अम्मा, का बताई, अब ये ठंडी मइहाँ तुहूँ जवन काम बढ़ाए दियो है। आय दिल दुलहिन, थोड़े थोड़े करके लीप डारो, पर लीप डारो, लीप डारो। अब मजा आई है ठंडी मइहाँ जब who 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 करिहैं, ऐसे ऐसे कचिहैं तब। और एक बात आउ, जब तक ही हम हन ये घर में, तुम्हें तो हम सुकून से बैठे ना दियब, सुकून से नहीं। जाओ दुलहिन, जाओ, ये लीप डारो, जाओ। भगवान, अब का करी, हमरे जैसे नंद ई कोही का भगवान ना दिया, कोही कइहाँ। हाँ, नहीं तो एक नंबर का छछोली भतार काटी। आय, का करी, अब हमें जाही परी, लीपक परी। हमें जानबूझ के फंसाई थी, हमें पता है। देब इन्हा आज हम बनाए के खइहैं, ये लटर लटर बैठी ही जवन। हाँ, घुघुट्टा हव, कलोटो देबी नहीं कई। ए, चलो गए। लाओ बैठ के आराम से नहीं हम वीडियो देखी। ए, ई तो हमार फोनवा बंद है। अच्छा, अच्छा, हम ही बंद कर दिहन ना। सोचन कहूँ कलुआ के बाप फोन न कर दिए तो हम फिर का जवाब दियबै। ई से नहीं हम अपने लगे फोन रखे रहन, कि कहूँ अंट संट जगह फोन कर दिया, कोई उठा के बात कर लिया तो हमार पोलो खुल जाई। ए, नहीं तो, अब चली थोड़े देर हम ही वहीं लगे बैठ के फोन चार्ज कर ली, नहीं तो फिर काम बिगड़ जाए अगर हम उठ के कहूँ चली गए तो। अरे बिटिया, कहाँ जाती हो? बैठी। आई थे, मैं फोन चार्ज लगाए तब आई। बंद होइगा हमार, न फोन करिए फिर काम गड़बड़ हो जाई ना। हाँ ठीक है, ठीक है, तब जाओ, जा। अब मजा आई जब हम अपन बदला लेके रहबे, हाँ, नहीं तो बहुत हमें परेशान करत ही ना, हमरे बारे में उल्टा सीधा ये बोलत ही ना। अब रुको, इन्हें तो हम बताई थे। अरे राम रे राम रे राम राम, ऐसा ही लिपाई होई भौजी, तब तो हमें लागत है सुबह से संझा होई जाई, तो खाना वाना कब बनी वनी, कब मिली उली? अरे बहिनी, का हम चार ठौरी होई जाई, हैं? तू खाली हो, जा बनाए डारो खाना पीना, और का ना हम लीपी था है, हैं? नहीं तो आई ही मुड़े पहिया राम राम करत ही, नहीं कि जाए बनाए डारी तरकारी काट के, और हम लीपी थे तब, नहीं देखात है, आँख फूट गा है। रुको तो अब ले लियो। अरे बहिनी, का बा? चुपाई जा, चुपाई जा। अरे हम कुछ फालतू थोड़ी ना बोले ना, चुपाई जा बहिनी। अरे बहिनी, का भय? का भय बिटिया, का भय? के कुछ बोला है? हैं? बोल, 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 ई का भय? काहे रे, तै कुछ बोली से हमार बिटिया कहिया? आय, बताई, कुछ बोली सी? अरे सासू अम्मा, हम तो कुछ ना बोलेन, बस ये इतना कहन कि हम लीपी थे, तुम्हें भूख लागे तो जाओ बना खाई लियो, का हम चार ठौरी होई जाई? आय, का नाम है, सब्जी भात बनाई लियो, बस यही खातिर लगी टी टी कराई है। हम का गलत बोल दिहन? बाकी तो रुक जाए, हाँ, हम लीप ली थे, तब जाए थे बनाई थे अब। जानी थे तोहरो, तू ऐसे कहत होती ना, तो उ रोत ना, इतनी ना, उ ही की रोवे लागे इतनी बातें पई हैं। अरे सासू अम्मा, हम ऐसे कहन है, चाहे पूछ लिहो नंदरानी से। हे बिटिया, बता, सही सही बता, का कही सी तोहार भौजई आई? बता, ये के तो हम आज खबर ना लेब, तब छोड़ब ना बिना खबर लिए। बता, बता, ई का कही सी? यक्कै दस तो पक्का बोली भतार काटी, हम जानी थे यक्कै। अरे मोरे, मोरे, काटी के अपने ससुरे चली जाऊँ, ई बहिट कयूँ रे, हम नाई अउरा खवाई पाई। ऐसन, ऐसन काटी। अरे सासू अम्मा, हमें यस ना देखो, ठीक है? का नाम है, हम इन्हें नाई कहन है यस कि अपने ससुरारी असुरारी चले जावा, नहीं तो हमें पता है कि अब ये हिये छपरा डाल लेनी तो का हम इन्हें कही यस, हाँ, बस बियाह भवा इनके नाव भरे कहे, रहत तो 12 मास ये हिये ही, हाँ, नहीं तो। ते भी अब हम मान लिहेन कि ये जइहें वइहें ना, यही सनी हम कहतौ ना है इन्हें असुरारी ससुरारी जाए कहिया। यहाँ 12 महीना रहे चाहे 24 महीना रहे, हमें का करे क है? एकर मतलब कि वो झूठ बोलत है और झूठा कोई रोई है? भला बताओ हमें। अरे सासू अम्मा, वो एकलौटी बहिनी हुए, कुछ भी कह सकत ही, कुछ भी कह सकत ही। ज्यादा ना बोला ना, कनपटवा उखाड़ डारब तहार हम, पतुआ भुलाए जाबे। हम तुहसे ई दुई शब्द नीक नीक का बोल दिहन, तू हमरे बिटिया कहिया ऐसे ऐसे कहबो, आई ऐसे ऐसे बोलबो। तो हम ई सोचित हई, आज 4 दिन का खरती वो आए जाए, हम ना रही, त तो ओका बात सुनाए सुनाए के मार डरबो, ओका खाना पीना ना पूछबो। आए, अभी तो हम हाँ नहीं तो हाल करत ही, बताओ ई। सुन ले, खबरदार अगर हमरे बिटिया से नहीं ऐसे अंटक संटा बोलिस तो, आए, बोले के तो ठिकाने से बोले, नहीं बोले के तो ना बोलो, जान पाई कि ना जान पाई? हाँ, हम कौन मरी जाए थे उनसे बोले बिना, चली जाए, छीन रह जाए। का कहिस, का कहिस? अरे सासू अम्मा, हम कही थे कि हम यस कुल नाई कहन है, वही झूठे कहा थी, हम यार के बनाए बनाए के। हाँ, हम जानी थे छछुअल नहीं कर। हाँ, भतार काटो, हम जानी थे। जैसे अपना ही वैसे दूसरे समझत ही। हम जानित नाई है कि तू कितना झूठी बात बनावा करत ही। ये अपन लिपना पतना ना बादी में यहाँ किया, पहले चल खाना बना। है नहीं तो 1 बज गवा है, अभी इनका लिपना पतना ना खत्म भवा है, तब कब खाना पानी बनाई दिए, कब मुँह पर परी। आए, वो भूखा नहीं। चल दे खाना बनाए का, उठ। है नहीं तो लुसुर, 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 जौने काम का पकड़ ली है, वही में यहाँ जैसे चपक गई हैं। आ हमरे सबके जमाना में यहाँ सुबेरे से उठ के सब काम टाइम से ही सब हो जात रहा। आजकल के मेहरारू तो ऐसे लागत है जैसे वही कमाओ में यहाँ चपक जात ही, कमावे ना आवा रहा था, सुबेरे से संझा हो जाता है। हमरे सब सास ससुर कहिया नात रिश्तेदार घरे आ जाए तो तीन टाइम खाना पानी दी, उनका सेवा संग्रह करी। आ तोहरे आजकल के पतुअन कहिया तो एक टाइम खाना दिए में आफत है, एक टाइम। हे बिटिया, चलो, चलो हमरे साथे बैठो हैं। एका गर्ज होई तो तुम्हें खाना लाइक the, ऐसे कैसे ना लाइक the, हैं? जाए ना, ऐसे बोले ना भतार काटी से नहीं। चल। अब जाए के हमरे करियाजा कहिया ठंडक मिला, हाँ? नहीं तो बहुत अम्मा इनका पक्ष लिया तो नहीं, अब सारा पक्ष भुलाए गई हैं। हाँ? ये जानत नाई ही कि कलूटा कौने चिड़िया का नाव होए। 20 घंटा हम ये का हूर लिया थी, हूर लिया थी, बैठी रहती, हूर लिया थी। अब पता लागी। बिटिया चल, टाइम ज्यादा ना लगाओ, हाली सनी बना के लेके आओ, हमरा भूख लाग है। का बताई, अब हम बहुत जीव कच्चा होइगा हमार, बहुत जीव। इतनी देर से हमार फोनवा वाइब्रेट होत रहा, देखी त कौने फोन आवत रहा। हाँ, ई मैया एकदम से नी दिमाग खराब होइगा है। सोची थे उठाई कि ना उठाई, हाँ, नहीं तो ई नंदैया हमरे पहिया फोन काहे करत है? आखिर कौनो बात होई तब्बे तो हमें लागत है कलुटिया का नंबर बंद है। अच्छा उठाए बतियाइन ली। हेलो। हेलो, हाँ भौजी। हाँ भैया, नमस्ते, का हाल चाल है? नमस्ते, नमस्ते भौजी, और अपन हाल चाल सुनाओ। हाँ भैया, हियाँ सब ठीक है, अपने सब बताओ, तोहरा अम्मा, अम्मा ठीक ही? हाँ भौजी, सब ठीक है। और भौजी बताओ कि सासू अम्मा का तबीयत कैसा है? सासू अम्मा का तबीयत का होइगा? सासू अम्मा का यहाँ, सासू अम्मा तो ठीक ही, अच्छी भली खात ही, आ वही तो लड़ झगड़ के सभे गई ही। आए, का भवा का? अम्मा का तबीयत तो ठीक है, मगर कलूटी कहा रही कि का नाव है, अम्मा का तबीयत बहुत सीरियस है, अम्मा खटिया में चपकी हैं। और हियाँ ठंडी में यहाँ हमार अम्मा एकदम परेशान ही खाए बनावे में यहाँ, नहीं तो ये ठंडी में यहाँ भला उन्हें हम भेजित, कहिन कि हमार अम्मा बहुत बीमार ही, बहुत सीरियस ही। अच्छा, तो नंदरानी जी अस कहिन ही? 1 मिनट रुको दमाद बाबू, फिर जाइत है, तहार बात करवाइत है। अच्छा ठीक है भौजी, जल्दी करवाओ। हाँ, हाँ, दमाद बाबू काटे ना, बस पहुँचे वाली हन। सासू अम्मा, हेलो, का नाम है, तोरे दमाद के फोन हुआ है, स्पीकर पर है। सासू अम्मा, बहुत जरूरी बात करी है, हेलो, बात करो। हाँ? अरे अम्मा, काटो, काटो फोन, का बात करबो, काटो, ऐसे किहिन है। ई दहिजरी पूत के जानी का करे फोन कई दिही सी। हेलो। हेलो, हाँ दमाद बाबू, का हाल चाल है? पाँव छुई थे सासू अम्मा, आपन हाल चाल सुनाओ, हमार ठीक है। खुश रहो, खुश, हमार सबका भी ठीक है। अरे दमाद बाबू, बतिया बोला जौन सासू अम्मा से करे चाहत रहे हो। हाँ सासू अम्मा, तो ई कहा चाहत रहन कि कलूटी हियाँ से बोल के गई ही कि अम्मा के सीरियस बहुत तबीयत खराब है, अम्मा खटिया चपक लिहिन ही, बचे कौनो संभावना ना है, हमें नैहरे जाए का है, यह कह के हियाँ से नी कलूटी गई ही। हाँ? और नाही तो हम थोड़ी इतना ठंडी में यहाँ भेजित अपने मेहरारू कहिया। हमार महतारी बूढ़ पुरनिया खाना पीना बनावे में खाए में इतना दिक्कत परेशानी हुआ थे कि का बताई। ना इतनी ठंडी में ना भेजित ना, हम सोचन सासू अम्मा बीमार ही तो भेज दी थे, चलो अपन थोड़े बहुत हेल्प हो जाई, भौजाई है ये ही, और कुछ हेल्प कराई के आई जाई हैं। आए, और इनका नंबर बंद रहा तो हम सोचन चलो ज्यादा कोनो सीरियस बात तो नहीं होइगा है, तो भौजी के लगे फोन करके पूछ ली हाल चाल, का हाल चाल है, का नहीं है। इस फोन किहन तो अब पता कुछ और लागत है। कहे सासू अम्मा ठीक ही हो? और कहत रही कि भौजाई कहत छूते नाही अम्मा का यहाँ, सब सेवा पानी, नहान धोन, खाना पीना से बहिरे तक सब हमही कहिया करे के परत है। तो ठीक है यहाँ सासू अम्मा? ठीक है भौजी, तब रखी थे सासू अम्मा, नमस्ते। अब उन्हें आवे दियो हियाँ, तब हमसे निपटी। हमें पता ना रहा कि इतनी बड़ी झुट्ठी नहीं, झुट्ठी ना है। इन्हें तो कब्बो हम नैहरे का कहूँ जाए ना दी भतार काटो कहिया। ठीक है, ठीक है भैया, हाँ, ठीक है। देखियो, देखियो सासू अम्मा अपने बिटिया का कलाकारी। काहे रे कलूटी, बताओ, ई अपने महतरिया कहिया मिलक रहा, हाँ? हम तो सोचत रहन कहूँ छोट मोट खिलाड़ी, त हमसे बहुत ज्यादा आगे सोच के निकरी, बहुत बड़ी खिलाड़ी ही, हाँ? काहे का करी त, ये सब बहाना ना बनाई तो कबो हम आवे दिए, तो हियाँ हमें आराम मिलत? हाँ, पहले ही बताई, ठंडी मइहाँ चली हम वहाँ चूल्हा चौका करी, सबका बनाई खवाई, हाँ, हमरे ठंडी नाहीं लागत है, तो हम चली आए अपना बहाना बनाए के, तहरे कुछ गलत नाहीं किहन है। अच्छा, तू हम्मे ई आवे के चक्कर मइहाँ एक दिन हमें मारिन डरबो, आए कि हमार अम्मा मर गई ही जाए थे उन्हें फूके। अरे नहीं, नहीं अम्मा, इतना बेकार नहीं है हम, तार बिटिया वही मार ना डालब तुहैं। अरे बिटिया होतीस त यही मेर करतीस, हैं? त कुछ भी कह सकत ही। सुन, खाए ले, खाए का अपन लड़का बच्चा बियर उठा, चल अपने मइके, ओका ससुरे चल, चल उठ, भाग ऐसे से भाग। हम ना जाबो अब, ठीक है? हैं? ऐसे ना जाबो तू कैसे, हैं? हम ना जाबे, हुआँ जाबे तो मनई हमें और खाए ली कि ना खाए ली, भैया कहिया साथे भेजबो तब जाबे। भैया, भैया ना जइहे, जैसे अकेले आई हो, अकेले वैसे जाबो। और ओकरे बाद मइहाँ झूठ बोली है तो तू ही लात खाबो, कोई दूसर ना खाई। जाओ तू हियाँ से भाग, चल भाग हियाँ से भाग। सभी भौजाई चक्कर में होत है, ना चुगली लगौती, ना ये से होत है। अबहू वहू का बदनाम करत है, ओकरे चक्कर में का भवा है? तहार भतार फोन कीसी कि वो खुद फोन कीसी, हैं? सच्चाई जान गए तो आज वका उल्टा सीधा बोलत ही। हमरे सास पतुआ मइहाँ त लड़ावे में लाग रही, एकर मतलब सब चीज झूठी बोले रही। खाए बनावे खातिर हमार पतुआ सही कही तब तो वही कहिया उल्टा इंजाम लगाओ कि हमें घर से भगावत ही, हमें घर से निकारत ही, यस बस उल्टा सीधा कहत ही। तै उठा झोरा चल निकल हमरे घर से, निकल, चल भाग ऐसे से भाग। ठीक है, फिर कब्बो पड़बो, आज हंस लियो, हंस लियो, तुहे तो हम बताए बढ़िया से नी। बैठो ना, उठ परो चुप्पे से नी, बैठो ना। हाँ?